मन निकल जाता है साले का। का रे भैया, ई का कइ डावत हा? घर गोड़वा के गोड़ डावत हा? यार, घर दुआर ना गोड़त है यार, नलका गड़वावे का हुआ, गड्ढा खोदत है, तोका का पता है? छोट भरे का तोका ज्ञान ना है, ना कौनो पता ना है ना। अपन हम घर दुआर खोदत, तू हूँ वहाँ यार अंडे बंडे। हम यार कब्बे से तोका देखत है, यही जूता हा। अरे भाई। सवेरे वैसे ही माटी निखारत हा। और आज कहें ला पूछ ली तोसे। अरे भैया, नलका गड़वावत है यार, तोका बताएन सुनबो ना करते भा। नलका हमरे पड़ोसी वाले भरे ना देते पानी। देख तो हम नलका गड़वावत है, अपने पड़ोसी के हमहू ना भरे देबे। इहे बताऊ, हमरे नलका भरे एक बाल्टी, मारब इहे बल्टवा निकार के उनका। अच्छा। देखा कहाँ? देखे अपने भाई, पड़ोसी हमरे का। मार दे। हाँ, समझ जाया। हाँ, ई काम नलका नया नया गड़वा लेता ही। यार, ठंडी बहुत यहाँ जड़ात है, अब रहे दे बस करा। अब कल खने। ठंडी ना भैया यार, हमरे गर्मी छिटिक गए। पहले का बूसर फूसर सब उतारी, इतना खोदन गर्मी छिटिक गए, समझा? मतलब कि गर्मी इतना छिटकी यहाँ कर, अब कई दिन नहा के नहा लेबा। नदी सदी में ना नहाब। खोदा, टेंशन ना है ना, मदद तो करउबा ना हमार, टेंशन ना ला, तोहरो कौनो चीज काम लागे बताऊ। हम मदद न कराऊ और नलका गड़िया लड्डू जरूर खाब। लड्डू भूलम न देव अपने पड़ोसी का, टेंशन न ल्या, लड्डू सड्डू अपने पड़ोसी ना खवाओ। अच्छा, मतलब कि गद्दारी करबा? गद्दारी का, जब अपने नल का पानी न भरे देंगे तो उनका हम लड्डू खवाऊ भैया, बताओ, चूतिया आई हैं। अरे, सबके बात छोड़ा, हमका खवा देबा यार। अरे, तोका चला अपने दोस्त के नाते खवा देबा और कुछ ना। अच्छा, दोस्त के नाते खवाओ, भले के नाते ना। अच्छा। और का? ठीक है। वाह यार, पकड़ा, थक गए ना यार, ला उठाओ थोड़ी। देखे भाई, नहीं तो वो खींच ले। अरे भाई, माई रे, ये कैसे यार, गिर पड़े यार? हमार कमरिए टूट के भाई यार, यार तू धोखा देता है यार, बहुत हरामी है। यार, हिचक तो गिर पड़े, हम का करी यार? बहुत हरामी है भाई, यार तुम्हारे पकड़े लायक ना है ना। जड़ात है यार बहुत, का करी, हाथ वाथ कुछ कामे ना करता है यार। अरे जा यार, तू धोखा हरदम देत रहता है भाई, कहा कौनो साथ वाथ जिंदगी में ना ले लायक।